यस है भैया ना कि स्थान जौन है ब्रह्मदेव बाबा कई हमरे चौराहा पे है भैया। तो यही मा भैया डेंटिंग पेंटिंग मा बाझा हन। तो यस है ना, कहिन कि बरम बाबा बिन पूड़ी के मनिहैं ना, यही देवता हुए बिना पूजा के मनिहैं ना। तो भैया, यस है ना, कहिन सब कुछ छोड़ के हम साधु होइ जाई, लेकिन बिन सधुआइन के पूजा तप ना होइहै। और ये स्थान भैया ब्रह्मदेव बाबा के, दुनिया के कोने कोने से लोग यहाँ पर आते हैं। और भैया, यस है कि हियाँ सब जौन मान दियो तौन सब होइ जात है। तो चिंता नहीं काल की और चिंता नहीं है काल की, कृपा बनी रहे महाकाल की। जय हो ब्रह्मदेव बाबा। और बरम बाबा बिन पूड़ी के मनिहैं ना, यही देवता हुए बिना पूजा के मनिहैं ना। अब भैया यस है ना, कहिन बरनत छप जहाँ तहाँ सब लोगू अवश्य देखिए, देखन जोगू बहुत विशाल भंडारा अबकी भैया हमरे ठहिर है बरम बाबा के स्थान पे। अप्रैल हनुमान जयंती के उपलक्ष्य में भैया, अप्रैल में जब होए हनुमान जयंती तब। हाँ भैया, और ये हमरे दाढ़ी वाले भैया खड़े हैं। हाँ, हाँ, बस करो भैया।